ए, कहो चाची। का बचाई? घपोजनाथ घरा कौन है? इहे, काहे के? ए, चिट्ठी आए रहे, हमके पहुँचाए देई। चिट्ठी आई गई? हाँ, हाँ, आई गई। भेज तो देहे नदी यार। गणासा। चिट्ठी। गणासा, तोहरे नाम गणासा है ने? आशा है नदी के, अरे देख सही पहले पढ़ो। अरे आशा, तू नहीं कासा हू? नहीं, तोहार आशा है। अरे का चाची मजाक करत हो? हमरे आशा। देतन बचाई। अरे चाची, बड़ा टाइम बा, अबे चिट्ठी बहुत बाकी है। टाइम ना मिले लगे। अरे पढ़ भाई। अरे यार, 10 ठो बा, पहुँचाए आई। अरे गाँव में बहुत पढ़नी यार, पढ़, पढ़। चला जाबा, के पढ़े, काम कहाँ? पढ़वाए ले का, हमें चक्कर पर। हमें भेजे होते। हमें चक्कर नहीं पड़ा, पढ़वाए बहुत मिल जाएंगे। हे भगवान हो। यार, ए देखा, ए इनका देखा हो, झोला इतना बड़ा रहा, चिट्ठी इतनी नान्ही निक्यारे हैं। और नदी गाड़ी भेजते रहे, 6 महीने बाद भेजे हैं, यहाँ के बड़वार चिट्ठी भेजी, पता न का नान को भेजे बे। हैं? ये बाटे तब हो, ए? रोज मोहारा घेर के नदिया गाड़ा बैठे रहत, पेपर देखत रहत हमेशा। यही चली पढ़वाई, एकरे कुछ आवत जात है कि वैसे लेके बैठे यार। हैं? चली एकरे लगे हम। ए, ए हो, ए, ए, सुन लेता ने। ए, बड़ा मुश्किल है। हाँ? ये चिट्ठी हमरे वो भेजे रहे, आई पढ़ लेता है। देखा का लिखे बे। आई पढ़ देता ने। अरे, तू उठाबू हथवा से देबू? जेठाऊ तो हम तोहका छुअब। अरे, उठावा। बिहान से नहाओ धो जा। अरे, चिट्ठी वाली बात है, उठावा। अरे, उठवा लेता बिलियाना। हम भूख इतना चीज उठाई, उठाई दे हाथे तोका सुने के होइत। अब छुआऊ पाप हो जाए, जान ले। चुप रहा, पाप ना हो, चिट्ठी उट्ठी परे पढ़ाए से। ले। जना दे देत हूँ, जना केहू भीख देत हूँ, का कहत ले। अच्छा, हे हथवा दा, है ना? हाँ। ना पढ़ा। खड़ा होई पढ़बे? ये देखे में चिट्ठिए छोट लागत रही, मजाक लंबी भी अरे, ना, लंबाई में कमी नहीं आई ने। यही और देर के भेजे होते ना, हाँ। तो दो चार छपन्ना और बड़ा आवत। अच्छा। जितना लेट भेजही, हाँ, जान लो उतना बड़ी चिट्ठी आए। अरे बाप रे। हाँ। आई पढ़ दे भाई, ये पढ़ जाना। ये सब तो नहीं हो जान परत जना केहू खेत उचार के आई हो। अरे पढ़ दे भैया, जल्दी में बात। अरे उतनी दूर बाल, ऊ काटत रहे बाल। उतनी दूर साहब चिट्ठी एका खोले में देखे में कुछ टाइम लागत है। कब हो? कब है? ए, ए, कब है? ए! कब है? ए, अरे वाह! का रोवत अभी आना है? बहुत हमरा हो। बताओ, मार रहे तो मजा खींच के। बोलो, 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 बोलो। बतावा राम, हम लोग छोड़ छाड़ के आए, का है? क्यों मारी का? क्यों चला गए? का है? चुप रह यार। ए, चुप रहते में। क्या करता बात बता यहाँ से। बुलावा ना, मरबो करे भी, बोल का हुआ है? चुप रहा। बोला। चुप, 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 चुप रहा पहले। बोला का हुआ है? पूरे गांव में गर्दा बात मचाया कि जहाँ बात दौड़े चला आवत है। अरे, संभालते हैं राजू, मुँह बांध कर राजू, मुँह बांधा, बांधा मुँह बांध कर। परेशान अब बताओ का है? पूरा गाँव देखत है, सब दौड़ मचान, भैया, का होई, बोला। का होई, ये जो जहाँ बोला, का भगा चला आवत में। बतावा, खेते, डाँड़े, मेड़े, सब बोला। बतावा। ए, हम तो ई आज पढ़े लिखे रहा, यही पढ़े लिखे होई। हाँ, का वे रहा, हमरे लगे लाई आवती, हम तो एक अक्षर पढ़े ना रहे, का, हम तो अपने दिन के रोवत हई। आज पढ़े लिखे होई, सुतारे से, का वे रहा, हमरे लगे लाई आवती, चिट्ठी पढ़ावई। ये लेके का जरूरत है? का? तू का रोवत हऊ? अरे, हम कहे नदिया गाड़ा रोवत है, हमरे बा मर गए परदेसवा में। ए राम रे। अरे, पढ़ो लिखो हो गया, नदी गाड़ा रोज पेपर लाइके पढ़त है, हम कहे एकरे घुमावत है, मोहवा घेर के फिर वही आके बैठ गया था हमरे। पेपर ना पढ़त रहे, हाँ। फोटो देखत रहे एकर। अल्लाह, बताओ। है के तनी निक निक हीरोइन ए। मन छपी रहा थी। हीरोइन हाँ, पढ़ा हाँ। ए, तू पढ़ा का लिखे, पढ़ा में। नहीं, पढ़ा लिखा होते हैं तो आज ये घरे घरे बैठते नहीं जाके। तो भाई हम कहे नदिया गाड़ा हफ्तवा में 2 दिन आके हमरे दुआरवा बैठ जात बहरवा के। का पता? पेपरवा लेके बैठा तो हम कहे बहुत अच्छा, चुप रहा, पहले चुप रहा। चुप, अच्छा, चुप रहा, अरे प्रधान, ई रानी इज्जत ले ले हमार। ए, चुप रहा राजू। इज्जत बा। ई चिट्ठी न लइके आई हो, तात का करे, सब जने हमरे लगे जुटा देखता हमका। तेरे मनसेधू बाटन कमाल इज्जत ये बात हो यार। तब का? जहाँ जात बहोरे जात, कोई नहीं हरदम। देखा का लिखा है। अच्छा, चुप मारा, चुप मारा, पहले चुप रहा, हम पढ़त ही ने। हाँ, पढ़ा। चुप रहा। प्रिय, मैं एकदम ठीक ठाक बाटी। ठीक है। एकदम ठीक है। ए, नदिया गाड़ा तो तुम मारे रहा है। खात पियत मस्त बाटी। मस्त है एकदम। एकदम। अरे बाप रे। 4 दिन में आवत बाटी। हम भागत हैं। 4 दिन में आवत हैं। 4 दिन में आवत हैं। अरे भगवान। बाजिए छोड़ाए, हम बांधे आई। ए, बैठे, बैठे, सुने जाए। बैठे। ललकी साड़ी, अरे पपई रे। साड़ी ले आवत है। Second hand bell bottom. Second hand? और ए भैया, सेकंड हैंड बहुत नाम सुने रहे। तू का, हाँ। ये मेहरू घूर जाता है। ये बहुत राम रे। सेकंड हैंड बहुत नाम सुने रहे, बहुत नीक चीज हो सेकंड हैंड। और का हुआ? अरे, जाई हम छड़िया टंगिया बांधे आई, नहीं। जाई हम छड़िया टंगिया बांधे आई। चला के नदिया गाड़ा ने। अरे, बहुते न, तोहरे ओने बहुते नीक चीज लिखे हैं, कहते ना तोका ले चलब घुमावे, उ नदिया गाड़ा जहाँ जात सब मारिन करवावत है, रोवावे करत। अरे। देखा एकर नामो का लिखे लड़की। अरे, अब जवन वह बढ़ाई देता रहा। अपने चक्कर पर है, अपने चक्कर पर है। सुनाओ भाई, सुनाओ नहीं। बताओ भैया, बताओ तू, बताओ का लिखे हैं? ए, नदिया गाड़ा अब हमें तबाह कहे रहा, बिना मनसेधू कहे रहा नदी गाड़ा हमें। चुप रह, तू हमें पढ़ ले, अरे राम रे, बहुत मानत ही तो का हो। बहुत मान भाई कह रहा था, मर जाते तो हम कैसे ही रहित, हम तो कहे मर जाए तो नहीं ना। अरे देखा था, अरे पहले सुन ले तू। इतना बढ़िया प्रेम पत्र लिखे हैं। प्रिय, अरे, हम बहुत खुशी हो गए भैया, तुझसे आ गए। याद में एकदम पगलाए के बाटी। पगलाए गए हैं। अरे राम, तब 4 दिन, 4 दिन, 4 दिन में आवत है, हे भगवान सुन लिया, एका नदिया गाड़े के जल्दी उठवाए लेता जौन बैठे रहा है। मिठाई उठाई लेके आवत है, आई मुँह से कूच लिहू रे। अरे तोहका से हम पहले तुही से खियाओ, हम बल्कि नहीं खाबू चले, लेकिन नदी गाड़ा अगर ये मिले, एकर जहर देख खियाए दे। चल, तई हम लड़कन पढ़ावे, तुम्हें पढ़ाई दे। ना, गाँव के लड़की, गाँव के लड़की। जाने? हाँ, हाँ। भगवान बनायन जोड़ी, एके आन्हर, एके कोढ़ी। अरे, का कहा? तब इनकर कवन दोष बेचारू हमार कवन दोष का कोढ़िए के बैठे आ रहे हैं यहीं? अरे, नदी गाड़ा घरे घरे बैठे थे, हम कहीं पढ़े लिखे पेपर लगे बैठे थे। अला पेपर ला। अब ओका हम देबन करब पेपर। अगली साल पेपर है उ। सुन राजू, उ निर्बसिया हो, ऐसे जेकर मनसेधू परदेस कमाए जात हन ने। अच्छा, ठीक है। जाए, जाए, लेनिया आवत रहा। अरे बाप रे। गलती ना बेचारी। अरे भाई, मारे, तू सो जा भैया, अब जिन बैठे दो। अब वो आए ही तुरंते तोहरे से एक लगे पहले भेजब उनका। चलिए, मैं लड़के पढ़ा दे, गाँव के कुछ पढ़ लिख ले ना, ऐसे रो वहीं जा, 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 जा भाई, चल, जा। अल्लाह धारा चिट्ठी धरा। ए, मैं का है, सीनियर लगा इधर।